तो भैंसिया का रे, भैंसिया कहाँ बा? अभी मजा आएगा। No, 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 no. तो सारे अंधारे रहता है, सारे जेंगर मांगा है। सारे भैंसिया कहाँ बा? अरे बाबू, हे तो बांधे रहे वहीं। कहाँ? हे, तोरा भाग गए होए। चल सारे, अबे कतो दूरी ना खाओ, चल। का रे, औंधिन पर से आए के, सुबेरे सुबेरे तार जेंगर महंगा है। अरे मलिच्छराम, ना कौनो काम का ना कुछो नाही। चल सारे चढ़ुआ जल्दी जल्दी का। अरे यार, गुस्सात का आया, चढ़ुआवत तो वही। का बे, तू हरदम निनाने रात में आए गई। चल कसाई छोड़, पूजा मैं लेके आओ। जात है, कहाँ ऐंठत बा? का हियाँ का करता? अरे यार, भैंस बेचे का, कौनो व्यापारी हो तो बतावा यार। बतावा यार, मैं ले लेबे। ले ले, 30,000 के है। दा यार, 30,000 की भैंस है यार। हाँ। दा यार, 20,000 देब, दे तू, दे दे। नहीं भाई, 30,000 से कम। अच्छा, दूधवा कितना देत? 10 लीटर। नहीं यार, 20,000 की देत हो, दे दे। चला ठीक है, ले ले। अब भाई ले, पैसा कल लेबे। कल ले दे, हाँ, कल ले ले भैंसिया। नहीं यार, वो आधा काम ठीक नहीं रहा, तू ले। ठीक है। भैंस ले जा दे, ठीक है? ठीक है, ले जा भाई। सारे, सारे तोरे दिनौती होता। जब देखा सारे गिरते रहता। अपन हाथ गोड़ तोड़ते हो, हमार मारा ता करिया हो, तो माठा कई देता। अरे भैंसिया ला रे, तोका बतावे आवत रहे जल्दी जल्दी, का करी? चला देखावा कौन भैंसिया लाया है। जा घरे पे देख ले, हम जाते गेंदा खेले, मेरे पास इतना टाइम नहीं ना। चला ठीक है। कब कहाँ जाता है? गेंदो खेले चलबे का? जाता यार, हम लकड़ी लावे। चलबे ना? नहीं यार। जा यार। चली सारे सब खेलत होइहैं, हम का सारे खेलत होइहैं, हम खेलिन जाए था। अरे, आज तो सारे कोनो खेलाइन नहीं आए। अब का करी, फिर उतनी दूरी लौट के जाई। सारन कहाँ गरवा गेंदवा खेले नहीं आते। कहो, कहाँ जाता है? का रे, तू आ गए रहे के? सारे के कोनो कामो कइला करा। जात रहे भैंस लावे। लाए तो भैंस। का रे, कौन भैंस रहा? सारे दूधे देती आपको चूर। जानता, हमरे पास एक दिमाग है। कौन दिमाग है? सारे चला तोहरो देखी थी। अच्छा। चला तोहरो दिमाग आज देखी थी। हाँ, तो बस रुका, आज हमारा दिमाग है, देखे, चला। सुना, सुना, गाँव वाले, 500 रुपया में भैंस आवा लइ जा, 500 रुपया में भैंस, सेल लाग, आवा, 500 में लइ जा भैंस, आवत जा, 500। अरे, 500 रुपया में भैंस? तू का करे हियाँ आ गया? भैंस हम लइ जा। कैसे तू लइ जा बे, हम लइ जा। भाई, तू चला भाई, बताई के लइ। कहो, कहाँ है? जल्दी बुलाओ, हमरे लगे टाइम नहीं ना। अरे रुका यार, तू तो बात कही दे यार, जब से आवा, तू का टाइम हो जा यार। कहो, सब तैयारी हो गया है? हाँ, हो गया है। पहले यार हम टिकट लेबे यार। No, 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 no. ए, रुक जा यार, सबका टिकट मिले, पैसा दे, कै टिकट चाही? तीन चाहिए यार। दे इनका तीन टिकट। हम तो सब टिकट चाही, सब। दे दे इनका चार टिकट। अरे यार, हमरे के हम निकल जाए, निकल जाए, निकल जाए। कहाँ बा भैंसिया? अरे यार, वहाँ बाटे भैंसे, जा लइ ला यार, वही ठैया बाटे। चला ठीक है। कैसे भैंस दे यहाँ? का भा? तो कुछ दूध नहीं देत। तो हम का कहीं नहीं देती है? तो हमारा पैसे दे। कै रुपया दे रहे? 1000। तो माँ भैंस लाइके दे दे। लाइके दे दे। कहाँ बाटे? बहु वही है। ले पकड़ अपन 1000। अपन भैंस कहाँ बाटे? चला हमका दे दे भैंस। का रे सारे हियाँ का करती? बाबू, बाबू कहे। जा सारे कहे भाई, सारा पानी लेके आओ। यहाँ सारे बैठा है जब से देखा थी तोका। जात ही, का गरमाता? भैंसिया तो बेच दे, कोयरवा के का देबे? अरे सारे, तोका जब देखी बैठा है भैंसे के चारा ओरा देख नाही। हाँ बाबू, देख के आवत ही तुरंते। हमका तोहरे ऊपर विश्वास नहीं ना। जा देखियो फिर। हाँ, रुका, जात है। तो भैंसिया का रे, भैंसिया कहाँ बा? अभी मजा आएगा। No, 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 no. तो सारे अंधारे रहत है, सारे जेंगर मांग है। अरे भैंसिया कहाँ बा? अरे बाबू, हे तो बांधे है वहीं। कहाँ? हे, तोरा भाग गए होए। चल सारे, अबे कतो दूरी ना कहो, चल जल्दी। देखा चला भैया, भैया। का रे, ई तो भैंसिया भगतवा घरे बांध लिया है। हाँ बाबू, लगत है रतिया में खोल ले गए हैं। इनके तनी मजाल के हमार भैंस खोल ले, यहाँ चला देखी तो। अरे बाबू, रहा दे, हम न जाबे, नहीं भाई, उनका मार वार देबे। कैसे ना जावा, चला। अरे सारे, तोरे तनी मत, तुम्हार भैंस खोलात रात मा। अरे बाबू, का गिर गिर पड़ता है जब देखा। ए, ये नहीं बेचे रहे भैंसिया हमसे हो। अरे सारे, कितने के बेचे रहे? 20,000 के, न दूध दे, न कुछ, चारा पानी पूरा दिन हमारे करी थी। ये बेचे रहे हमसे 20,000 के भैंस। हमारा पकड़ा 20, हमारा भैंस जा चला। जा ला जा, भैंस बांधिए जा हो। कहत रहा कि 10 लीटर दूध देत है। महीना के 10 लीटर दूध देत है। अरे, अरे, क्यों? ई का करते बे? जो लाई धरिया भैंसिया, ना दूध माटा दिए, ना कुछ नाही, यहाँ दिन भर घास काटत रही थी। ओके खातिर घास काटत है? अउ का? आज तो घास काटे जरूरत नहीं ना। का हुआ? भैंसिया बेच दे। जितने के ला रहे, उतने के भैंसिया बेच दे। ई तो शॉपिंग करे के जुगाड़ होई।